ए, ई बोरिवा में का लइ जात है? तोहर नानी अपने नैहरे से ना लायक रखे बाटी। गेहूं ले बाटी, हमार मेहरारू शीशा फोड़ दे जाते, शीशा आने और एक ठे लिपस्टिकियो ले। शीशा 10-20 रुपया के मिलेला, जाने कि नाहीं? मनई मतिन जाके रखिया बा। हैं, और अपन खर्च बना रखा। खर्च, जा साले रख। हे, ले हला, हम कहियो कौनो कमवो ना करब, बता देत ही। मत करे सारे, खाबो मत करे। हाँ, चला ठीक हो, कमा के हम खाइ ले। बहुत बड़ा हरामी हो साला ई। तै साले एक दिन काम कर देले, जैसे मालूम देले, बड़का पहाड़ ते धकेल के चला लावे ले। हाय बाबूजी। अरे बिजलिया, तैं कहाँ? I am coming to अपने घरा। अरे हमहू जानत है अपने घरा। तोके हम सऊदी भेजे, दुबई भेजे, ते हमें दुइयो महीना ना टिकत है, ते चला आवत है घरे। हम सोचे तोके अदौकी अमेरिका भेजी, वहीं अच्छे से कमावे धमावे। तीनों महीना ना भए, ते चला आए घरे, कैसे? खुरुच मार के आए बाटी। अरे बिजलिया, कौन जरूरत है बिजवा खुरुच मार के आवे के? हमें अमेरिका में एक ठे अंग्रेजिन पसंद आई बेटा, वही से बियाह करब, उहे बतावे आए हे। त बियाह कह के यहाँ घरे रहे, हम जाती घर छोड़ के। सुना राजू, पहले हमार बतिया। का सुनी? पहले ओकर बतिया सुन ला। बियाहवा कर लेके आइब ओके घरा, फर्स्ट क्लास एक ठे इंग्लिश मीडियम स्कूल खोल देबा, वही में पढ़ाई, बढ़िया कमाई होई। मर्दवा माला माल हो जाबे हमर लोग। राम खिलौना, बियाह की तैयारी कर। ठीक हो बाबू। हाँ, चल जल्दी कर।